ए कान्हा बेटवा, नहाई लिहा। इहाँ आवा, दाना छुई ले फट से। का मम्मी? अरे बेटवा, आज खिचड़ी है ना, हैप्पी क्रांति। हैप्पी मकर संक्रांति मम्मी। हाँ, हैप्पी मकर क्रांति। ए मम्मी, पापा के सामने क्रांति क्रांति करत करत क्रांतिये याद बा का? अरे नाही बेटा, हैप्पी खिचड़ी। हाँ, हैप्पी मकर संक्रांति। हाँ, ला दाना छुई ला, वहाँ भकर भकर भराई लगबा। बिना दाना छुए बेटवा खाना वाना कुछ खाए के नाई आज, खिचड़ी है ना। का रे मम्मी, एक बात पूछी? हाँ। काल खिचड़ी रहा कि आज हो? हे बेटवा, का बताई, अब कुल त्योहरवई 52 दिन क होई गे बाबा। ऐसे दीपावली रहे, छोटी दीपावली, बड़ी दीपावली, त पुरानी दिवाली, त नई दिवाली, होलियो 4 दिन क होई गे। अब का बताई, ले काल सब मनाए त आजो मनाई ले, का करबा? ठीक बा। ला पान दइया ऐसे ऐसे छुआ। ठीक बा। हाँ, एक, दुई, तीन, चार, हाँ। पाँच। जा उड़ावा, जा उड़ावा। पतंग उड़ावा ना, पहिले चला ढूंढा ढूंढी लड़ुआ कुल खाई ले, तब जाई के उड़ावा। चल लड़ुआ उड़ुआ देई खाई ले। चली छोटकी के देई, छुएस कि नाई। ए छोटका। का दीदी? आवत जे दाना छुई ले, जे नहाई भाऊ। हाँ दीदी, नहाई भए। ला वहाँ खाई लगबू, ला दाना छुई ले। कैसे होई गे? अरे बहिनी, ऐसे नाई, कबहू नैहरे में कुछ करे नाई हऊ का? दलिद्रे के बिटिये रोटी के सपना देखई, अब साल भरे तो हर एक दिन ना बोलवावा। का भाजी? छोटका दाना छुआ। या देखा। एक, दुई, तीन, चार, ला, पाँच होई गवा। हाँ, देखा एकरे आवत ही कुल करे, तू शहर में रही हऊ का जाना। हम का करत रहे दीदी, होली सबके गोबर खियाई, खिचड़ी के लाई डुंडा सबके ओरी चोराई चोराई खाई। हाँ, इहे करते रहू। दीपावली पड़ाका चोराई बाजारे में से। फिर गर्मी में गाय हाँकत रहू ताले ताले, हाय रे, हाय रे, लौटे हर, ना? का, जब मेला के समय आवे तो खिलौना चोराई और देखत हो छोटका, नैहरे हमरे कालई सब मनाई ले है सा, यहीं आग लगाई जाई आज हई। हाँ दीदी, कुल त्योहारवा जना 10 दिन को अपने माई के फोन लगाए रहे, कहथन, "बिटिया हमरे हियाँ कालई रहा, हम उन्हें आज कहे गोड़ ओड़ धइले ही।" गाँव में चार जने के यहाँ काल मनाई गए, चार जने के यहाँ आज। हाँ, नहीं तो का जनी कवन नियम है। वही चीज ना अच्छा नाई लगता, आधा जने एक दिन पहिले मनावई, आधा जने एक दिन बाद मनावई, निकेउ नाई लगता है। संगई सब मनावत है तो अच्छा लगत है। अब नैहरे फोन लगाए, उहाँ कलई रहा, अउ अपने हियाँ आज। माँ बेटउओ कहत, "मम्मी, दोस्त लोग हमार कालई सब मनायन।" हम कहे, "बेटवा, चला, कालऊ खिचड़ी बनाए रहे, आजऊ खाई ले।" हाँ, तब का न दीदी। ऊपर से आज बेफाई होई गया, सब कहत खिचड़ी नाई नावे के। अम्मा कहत हइन है, खिचड़ी के दिन एफाई बेफाई एतवार मंगन ना देखी जात, खिचड़ी के दिन खिचड़ी डाल जात है। खाली खिचड़ी ही बने और कुछ ना बने। एक तो जानत हू, इतना ज्यादा ऐसे पूजा पाठ वाले हन, गई रहन पंडित से पूछे, त कहन है, सूर्य यहीं निकले तो वहीं टकराए, तो वहीं गुजरे, द कहाँ। जाए दे दीदी, पगलाई जाबू तू। वही चीज न छोड़ा, अपने का करे क बा, अपने के ते सोए के उठा, बर्तन माजा, फिर खाना खा, फिर बर्तन माजा, फिर संझा की बटोरा, फिर बर्तन माजा। का करे वो मेहरारू जिंदगी पाए रहत गई, दिन भर बर्तन माजा, रात की सैया खुश करा। का दीदी, तो पूरा ही बोल देता हूँ। का बा मेहरारू के जीवन में और? दिन भर सास ससुर के खुश करा, रात की सैया खुश करा, जिंदगी में इहे तो बचा बा। का बने दीदी, खिचड़ी खाली? हाँ, कचौड़ी बनाई ना, आलू उलू भर के, छिम्मी उम्मी डाल के। अरे, अब हाँ, परर परर कई धाई नहीं, जौन बूढ़ा बहिन, पहले उनसे पूछ ला बहिनी। गोड़ ओड़ धरुक नहीं, चला अम्मा, गोड़ धइ ले, तो टिपुरवा नहीं इनका निके तभी द्या। हाँ, साल भर त्योहारे के। गोड़ फूली रहा था हरदम, बना तो खिचड़ी उचड़ी, चला गावा, तब का कमी होई गवा उनके बिटिया में? वही चीज ना। हर साल ही उनकर कनी कनी पूरा रहत है। हाँ, चल, चल, आओ, चलिए, अम्मा गोड़ धइले, साल भर एक त्योहार है, पहला त्योहार यही साल का है, केतना उनाई, आओ। हाँ, चल। का अम्मा, दाना वाना छू कि नाई? का दाना छूबे, छुई लेत गऊ ना तू सभे। कैसन तू अम्मा रिसियान हऊ, साल भरे त्योहार के दिन तोहे खुश रहे चाहे। ला छुआ दाना। अम्मा पा लागी। आ गोड़वा धइले। खुशी रहा, तू से छुई लिहू, जना दुनिया छुई ले, तू से खाए नहाए लिहू, पहिर ओढ़ लिहू, जना सब खुश रहे। अरे का भव अम्मा, केथा बिन रिसियान हू? का बतावई अम्मा, रिसियान है, लिया के दे देबू का? बतावा का भव, दनवा तो छुई ले। दनवा का छुई ले भाई, छुई ले हैं। अरे अम्मा, पान दइया छुई जात ना। पान दइया छुई जात हो, चाहे 10 दाई छुई जात हो। अब वो सभी साड़ी मंगाए लू, 5-5 हजार के, 10-10 हजार के, अब हमें भी ना सोचू है। हम बुढ़ाई गए है, मतलब खाबे पहिरब ना करी क्या? अरे तो हमार सबका आदमी देखी, तोहे के देखे बुढ़ाई देइया, पापा तो नाई हन, बम्बई हन। अच्छा, पापा ना आए हैं, तेकर मतलब हम साड़ी ओड़ी ना पहिरी? वीडियो कॉल ना कइ लेबै का? आओ। अरे, तो वीडियो कॉल कइ लेबू तो चला दइ देत ही, एक साड़ी दे छोटकी अम्मा के, एक बढ़िया साड़ी दे पहिने। हे दीदी, तोहरे होय दे दे तू, हमरे हमरे नाइन बहिनी, तू दइ दे, तोहरे हो, तोहरे बारे। बा, तो का इनका भी तो रखे है क्या, बहुत आइन है। जर गया बाबा सबका साड़ी पतंबर, हमें नहीं चाहे, हमें लहंगा चाहे। लहंगा चाहे? तब का। हे अम्मा, बराते थोड़ी जात हो लहंगा पहिन। नहीं, हम सोचे रहे खिचड़ी के दिन हम लहंगा ही पहिनब तो पहिनब, हमें वही चाहे। सब जनी पैसा मिलाए मिलाए दे 2-2 हजार, 4-4 हजार, हम लेबे 5000 के, और नहीं तो हम कुछ न पहिनब। ई कवन पगलई है, पगलाई गई है का अम्मा, तू लहंगा पहिनबू? कुछ ऐसन त्योहार रहतइ, चला दीपावली उपावली रहती हो, चला लहंगा पहिन ला। हम लुगरी फुगरी पहिन के ना रहबै, बता देते। हम सब तोहसे कम है का? अब हम ऐसे चले लागी, चश्मा उश्मा लगाइ ले तो एकदम हीरोइन लगबै। और तू सभी एक जनी खिरीटी है, सही मुसही है, एक जनी गदही भई है, इतना फैल गई है। अब एक जनी देखा या करही ऐसे मुँह बनाई ही, और हम कितना सिमिल है। सिमिल। सिमिल है उ? तब? स्लिम होत है। हाँ, स्लिम है, उहे के आता है। हाँ। कहे अउबे नाहीं करते। हमहू तो बहुत सिमिल है। सब कहा थिन गाँव में जाए थे तो तू अबे इतनी नीक लागत हो, जैसे लागत तोहरे एक ही लड़किया बाटे, बिटिया पतोह नाहीं है। हम कहे तो हमरे दू दू तीन तीन ठे पतोह हैं, नात नचरुआ होइ गए हन। कहथिन जनातू नाहीं बहिन, काठी माठी नीके हो। यानी तू सबकर सुन के उ लहंगा पहिन। जौन दाब दाब खात हूँ। हाँ, बड़ा दाब दाब खाई थे कि मंगलसूत्र बनवाए, हमार मनसेधू पैसे भेजे रहा, हम सोचे लहंगा पहिनबे, सोने कंगन पहिन ले। अब 2000 तू दे, 2000 तू दे, 2000 तू दे, 6000 के लेबै हम। मतलब आ लहंगा ही पहिनबू? हाँ। रहा जना, हमार एक्खे बाटइ है, पहिन ले। हाँ, तोहार हमरे होए, इतनी पातर के हऊ। जाए तो छोटकी पैसा दे, अम्मा के देवाऊ, नए साले खोन्नट नाई। हाँ, दे दे जा यार, देवाई दे जा, हमें लगे बा ना इतना। चला, 1500-1500 दे जे तीनों जने, 15 तिया 45। हमरे एक खे बा, आई बा, 1000 बा हमरे लगे बस। तोहरे लगे कहिए रहा था, अब हाँ चोरी चोरी कुछ खाई खोत बराबर आई जाए। नारद जही पानी पूरी खाए और चाउमीन खाए बिना रोज पैसा रहे इनके सब। पिज्जा मंगाए ले ही ऑनलाइन से तब ना आए। और रोज मेकअप का सामान मंगाई ही, तो लिपस्टिक 3-3 हजार के मंगावत जात हूँ, हम ना देखित का? अबे उहे देख, बनाऊ है, ओमन नाई देहे का, हम पैसा नाई लगाए। कितना लगाए रहूं? नहीं लगाए, नाई रहे, बिटिया भर भर दी हूँ है। अपनो बिना नई नई चूड़ी मंगाई लेत गऊ, मैचिंग मैचिंग सब जनी, और ये अपन मैचिंग साड़ी के, अपन मैचिंग के एक में का दोनों मिली पहिने है हमने। तब का ना? बस साइज छोट बड़ा बाटइ है। हाँ। हमका एक साल से यही चलता, यही डगडगवा। चल अम्मा, तोहे पैसा देते हैं छोटकी, चल, चल पैसा दे। हमें लगे नाई बा यार दीदी, दई दे, जानू कि नाई। अब बिटिया के हमें कपड़ा देवावे के बा है। हम आउ जाए देखी, होय तो होय, नहीं तो हमरो लगे नाई बा। तो है तभी अपन देवावा लेवावा। हाँ, जरी गेन के सब के। देखो, ओराई गे बा। अरे अम्मा, चिंता जिन करा, हम जात ही, देखत ही, हमरे होए हम देत ही तोहई। अब जा लई आवा, का करबू? अब दिन भर मुँह फुलाए रहबू, निकेउ न लागे। इससे बढ़िया लई ल्या। हाँ, तो जा लई आवा हेर के। ठीक बा, रह जा, लई आवत ही। लई एक दे जाबू, तबे हम लेके आउब, तबे हम पूड़ी कचौड़ी बनवाई देब, नहीं तो आग नहीं दे जा, जर जाए। वैसे बनवत जा, खात जाऊ अपन। हम खाबे न करब दिन भर आज। बिट्टी, फिराक पहने रहू, काहे निकाल दू? पतंग उड़ावे गे रहे मम्मी, लथरात रहा, इस निकाल दे। चला बढ़िया करू, खाऊ पियू। हाँ। का दीदी? का भा का, बूढ़ा के देखत हऊ, हन्नट फाने हईन। और छोटका कहे जा पैसा, तो कहत हईन देखत हई 1000 रुपया होए तो देब, उहउ जर गवा। आ तू अबे तक देखाबे ना केहू, लागत भुलाए गयू। उनका लहंगा भी न देखत हऊ, रिसियान हईन, खात पियत नाई हईन, मार पूड़ी कचौड़ी बनवा दीन, कुल खराबई होए ना खइहीं त। तब का करी हम, हमें लगे नाई बाटे, जानू कि नाई। कैसन नाई बाटे? का भा बिटिया? कान्हा हमार पतंग फाड़ देहेन। त उनका गणिये तू फाड़ देहे हो तू। फाड़ देहेन, रुका भाव नहीं मारी था ना। जा बिटिया, परेशान जिन हो, पतंग पुतंग 2 रुपये के चीज भी न फाड़ देहेन, तो हम फिर देवाई देब ना। ठीक बा। हाँ, 10 रुपये देब, जाऊ बाजारे से ले लेहू ना। हाँ। जो बिट्टी खेल हट। कहत ही छोटकी ने, गजब बुढ़उआ, उ आपन हन बुढ़ाई दइया, अम्मा केतना ख्याल रखत हन। हमार सबके मनसेधू त फूकई ले आए हन नदिये गाड़न। हाँ, बस जौने गली जइही उही गली उन्हें दूसर मेहरारू पसंद आई जाए। जाए दे तू। अब बुढ़ऊ आपन हन, अबई तक अम्मा बुढ़ाई गइन, तबउ केतना प्यार करत हन उनसे। हाँ। पहिले के बात ही अलग रहा, अब त नदिये गाड़न कुल डगरे में हमरे संगे चलत रही माँ भतार ना, तब वो बगले लखत रहे, कहीं ओकर देख, ओकर देख। हाँ। तोहरे दीदी, हमरे जने त ऐसर नाई है ना। हाँ, तोहरे जने बड़ा नाई है, तू ढेर जानत हू ना। बहरे मुँह मार मार आवत होई, तू देखत हू का? आज तोहूँ क जानू जानू कइ देत होई। अरे राम रे, जब अपने सिक्का खोटा है, दूसरे के मनई का कहे, अपने के देखा करा। अपने के देखा करा। कहत होई कि बस तोहइन से प्यार करीत है, तोहइन से प्यार करीत है। यही बतियत पता नहीं केसी केसी कहत होई। अब का जानी दीदी, तोहरे जने ऐसे कहत हन, तबे जानत हो, हमरे जने तो कभो नाई कहेन। तो पैसा निकाला, तोहरे जने इतना ही अच्छा हन, तो 2000 निकाला, दे दे, अम्मा के लहंगा ले लें। हमरे लगे नाई बाटे, कह दइए कही। अब साल भरे त्योहार के दिन अम्मा रोबान है, अच्छी लागत आटे। रोबाई दे ना, हमने जब ऐसे रहे तब ना उठाई उठाई दे देतीन। ओ बुढ़ाई दइए, मुँह फुलाए हैं, देखे था बिना, भा पापा फोन लगाई देबै त ओ कहीं कि हाँ। मनई अपन घर दुआर देखा था, खाए का बा का नाई, ऊ देखा था, तेन्हे लहंगा चाहे। कहाँ गइन सड़म्फा? का जानी कहाँ गइन, लोक लोका तो ही कतौ। देखा साल भर त्योहार पैसा मांगे दिहिन नाई। का करबो, जो मेकअप छोप के लवंडा अब हाँ कहि दे, प्रॉपर्टी अम्मा अलगावत हइन तीनों जने के, चला कचहरी में बोलावा गवा बा, 5-5 हजार लइके, सब 10-10 हजार लइके कूद जात जाबू। सोचबू चली भला लई लई अपने हिस्सों में, जब नहीं आवे तब नहीं। काहे बियाह शादी का करे कई का आई हई? हाँ। सबके भी बस चूल्हा चौका करे बिना। चूल्हा चौका करे बिना। सब निकल जाए लई ले, हमसे नेन सुतुआ चाट के ही रह जाए। अरे तो कुछ तो देबू। कुछ तो देबू, हमें लगे नाई बाटे है इतना अर्जेंट में ना। अम्मा आज फोन लगा रही, पापा कहते हैं ना आवा हो, मन नाई लागता खिचड़ी। का करी ही? हाँ, कहते हैं खिचड़ी के दिन तू नाई बाटा, निका नाई लागता। रहते तो धागा पकड़ते तो उड़ौतीन, लड़कियां भाई हैं। हाँ, नहीं तो। बतिये सही है, कहता है। हम तो सोचत है चाइना वाला मांझा लिया, एक अम्मा के फंसाई दे, वही में उलझी रही। अब जब छोड़ावे जाए, फार फूर ले कहता। हाँ, लहंगा बिना मार चलते कहाँ, लहंगा उनका लेके आई बाजारे से। चल तो रखे हुआ तो ले आवा जाए। रखे हो, रखे हो जिन करा। निकाला तो हो 1500 रुपया, जा लेके आवा चुपचाप। हे दीदी, हमें लगे 1000 बाटे है, बताई देता ही। उतना लेवा खोज ला, इतना है दा बहनी दा। छोड़बू ना लेकिन। छोड़ब का करे, कुछ है तो हो जाए। लेके आवा, कहाँ गई सड़म्फवा? उहउ 1000 देत रही ना सड़म्फा। ए त बहिनी चोराए जाथिन, कौनो बात आवत है त। अब वहाँ कुछ बटत रहत त दौड़ी अउतिन। हे दीदी, अपने बिटियो के मारी ना हिम चोराई देहे रहे। छिनार दिखात है ना इन्हें। राँड़ होई जा तू साल भरे त्योहार एक दिन है। चल, 1000 तो बचा। रहाई दे लड़किया बच्चा कपड़ा लत्ता खोएन, बूढ़ा त और बौरा नहिन। हे अम्मा, कहत हई चला साड़ी देई पहिन ला, केहू जनी पैसा देत हई नाई है त काऊ लहंगा पहिनबू? आग लग गया तोहरा सबके, जर गया, धुआं फूट गया। हम तो 2000 निकालत हई, वो सब एक एक हजार नाई देत हई त का करी? हाँ, त रहाई दे नाई, उनके सबके बाटे त हमहू कुछ लियाउब त तब तोहई बिना लियाउब, इनका सबके देबो न करब। हाँ, त जिन दू उनका सबके, अब का करब? हाँ। उ तो बाटिन हमरे हथवा में। तब का करी? तो रहाई दे, तोहू जिन दा, हमें 2000 लेके नाई रहे के बा ना। का हमरे केहू मर गए, केहू बा नाई का? हमरा मन से दू बाटे, फोन लगाई लेत हई, कह देबे, वो भेज देही, जब लेब त लेब। ठीक बा, कह देत। जा तू अपन काम करा। कल हमहू घर बेघर कइ देब तोहई सबके, तब पता चले, काहे घबरान हऊ। ए कान्हा, कान्हा। का भा दादी? बैठ बेटा। अरे अपने दादा के फोन लगाओ त। काहे? काहे का, कवनो काम रहा तोसे बताई दे क्या? अच्छा ठीक बा। ला बतिया। हाँ, जा खेला। ठीक बा। हेलो। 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 हाँ। हाँ, इन्हन पतोहुन हमें खिचड़ी के साड़ी बेनिया नाई देवावत हइन, पैसो नाई देत हइन, कुल मिलक जर गवा बाटइ। हमें लहंगा लेवे के बाटइ, तेनहन को एको पैसा ही नाई निकारत हइन। लहंगा? हाँ। अरे तो का टेंशन लेत हऊ? जा दुकाने पे ना स्कैनर भेज दे, हम मार देत हई ऑनलाइन ना, हमरे रहत बे का टेंशन लेत हऊ? ठीक बा, हम जात हई तब लइके आउब त आउब, आज नहीं सबके जराउब हम। हाँ, राँड़ लोगे के। बढ़िया से लहंगा ले लेहू। हाँ, एकदम चटक कलर ले, मैरून कलर, जौने अच्छी लागी कि तोहे वीडियो कॉल करब ना। हाँ, ठीक है, वीडियो कॉल करके दिखाऊ। हाँ, ये का समझे हैं राँड़ लोगे कि हम न देबे त न गाड़ी बुलाई देई का? आ? गाड़ी बुलाई देई, गाड़ी से चली जाऊ। हाँ, बुलाई दे। ठीक है, ऑटो रिक्शा कइ देत है, चली जाऊ नहरा पे। बढ़िया बा। हाँ। अच्छा, चला ठीक बा। तब का, ये सबे का सोचत हैं, एक आखर कहे मनसेधू हमार भेज दे, चलत है लियाउब न, इनका सबके जराउब अब। कहीं देखा है, कहाँ से बुढ़वा पैठाई दे 5000 लप से, हम सब माँगे थे तो जरा रहा था। चला भैया। हे छोटका, छोटकी। का दीदी, बोलावत हऊ केथा बिन? अम्मा कहाँ गइन? हम का जानी? तू ना जानतू? नाही। अरे सबेरे से लहंगा बिन टिन्नान रही, तब से कहाँ निकली गइन खाए के टाइम? गई होइहीं कतौ, हम का करी? खाना निकाल के अगोरत ही, अब आवे खाए त हमहू ली ली, पेटन चूहा कूदता। झूठा इनका तू अगोरा, तू उनका जानतू ना का? चाहे जहाँ निकल जातिन, गई होइहीं बजारे हाटे, नहरब चली गई होइहीं खाए कुछ। दीदी बोलाए तनी पूछी। बोलावा। हे दीदी। आ लुकलुकात रहथिन। का हुआ? अरे पूछत रहे अम्मा कहाँ गइन? का जानी, भाग त नाई गइन रे। पता नाई, लहंगा में टिन्नान रही तो ना कुछ। सबसे कहे पैसा दे दे, जब पैसा दे दे, जब पैसा देबे ना केहू, कहत हइन हम लाई न लेब का, पता नहीं रिसिये बम्बई त नाई चली गइन पापा के लगे। सही में चली गइन। चला एके बला टली, ई बहाने। बकचोदा माई पापा बिगड़िहीं न का, हमरे मेहरारू तू सब ख्याल नाई रख पाउई। तो का करी हम, नन्ही के लड़किया हैं, इनकर पकड़ के ऐसे अगोरत रही। हाँ, तो तू सब पैसे नाई देहू और कुली चीजी बिदे निकर जाए, उन्हें बिदे पैसे नाई बा। अबे काल 500 अपने नैहरे हमारे अपने माई के, ओके जरूरत रहा दवाई बिदा, 500 बचा रहा। जेतना बात तोहरे सब कुछ नैहरे तो उल्टा तहु, खाना खाऊ कि नाई? नाही, उहे बुढ़िया का अगोरत है, पता न कहाँ मर गई बा हाल। अरे राम रे, बड़ा बुढ़िया का अगोरत हू, रात की अंडा के भुजिया बनाई के मार दिहू, नाई अगोरू केहू के। एक दइया बनउबू, मसाला भुजतई भुजत, एक दइया खाई लेबू झूरई। इतना एकर आदत खराब बने, मसाला भुजत रहे, एक दइया खाई ले, हमरे सब के पानी चाप के नाई दे। तो का करी, भूख लगा रहत है। सबेरे खाना रहे, एक दइया खा, दूसरी दइया देखो तो टोपा मजा आ जात है एकदम। हाँ, नाही तो है जोहा जाए। जोहा जाए। एक दइया केहू ना पूछत कि हाँ, अब खाना खात है तो केहू पूछत हो दीदी? बुरा तो बहुत लागे, तू तो केहू के नाई पूछतू। तू सब ही लड़ा जाते अपने बेटवा के पढ़ावे लिखावे। ए तो अपने बेटवा में बेहबल भाई हैं, नखन नहरे बेटवा होई गयो अब है। हमरे बिटिया कैसे पतंग तोड़ देन है, अब बोला तो झगड़े होए, अब उ नंघान रही देवाई नाई, कहा देन देवाई देब, देवाई देब। हम का जानी, अब तोहार बिटिया उनका बेटवा, दुनो जने लड़ा तान त का हम ओमा बेड़ पड़ी के आपन देखा, मऊ जाते गाय के कोयर ना आवे, एक जी आए के गई हैं, का जानी क्या ऊपर पड़ी हैं। चला तोहरा होए ना तो तोहरा पता चले। आऊ है बड़ी, चली हम खाए पियन है गोरब का। मेहरान जाता है लइया, नाई निक लागत है। दो तीन ठो डुंडत खाए, हम ना खाबे। का हो, सबेरे लेके बैठी हो एक तसला? तोहरे खिचड़ी मनत अच्छे से। काहे दीदी, खिचड़ी हवे त खिचड़ी न बने का? अरे तो बहिनी, खा। ऊ तो ठीक बा, खाबे करब। चार चार ठे लई लई बैठी हो, धई दे। अब जरूरी बात खिचड़ी है, त आजे के दिने कुल चुकी जाए। लाई चबा, लड़ुआ फड़ुआ धई दे, का खाबू? ए कान्हा। हाँ, दई दो नहीं के। उन्हें खाई भी दहान है। ले बेटवा। का बा मम्मी? बैठा। का बा? हला। ले जे खाओ, धई दे घरे में। ठीक बा। हाँ, ले जे। सबेरे भरे बैठी हैं ने तना ला। बहिनी का भय, तना मीठा खाबू, शुगर फुगर होई जाए, पोंकई लगबू। अम्मा अबे तक नाई आई रे छोटकी। हम का कही, हमके बोल की है। चला जरतई रहत ह तोहार हमेशा गाड़त, बोलू जिन ना, आऊ जिन हमरे लगे तब। कैसन दीदी, ये कैसे बोलत हो तू? हाँ, पुजावे जिन आऊ हमरे लगे तब देखी। रहे तो लइके चली गऊ, हम मेहरान में जा जिन खा। हाँ, झूठई मेहरान बा, परर परर करत ह तब आऊ। कि चुहिया से दांत लइके कुचुर कुचुर करे हइन। हाँ, ला, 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 ये ले जा, जा। बियाहे के तोहरे आज फोटो देखत रहे पहिले वाला, उहे मुँहे भरे में दतवे खपचा ही देखात रहे। जा, जा तो दीदी, ओका उड़ाई दे, का करबू ओका? उड़ाई दे। एक तो जवन मेकअप कहि दे रही गोजरेस, तार मुँह ही उम्मे नाई देखात रहा। त का करबू? तोहार बा है दीदी फोटो? हमार तो कितना मस्त बा है, भले पुराने जमाने के रहा। अबे तक हम अपने बियाहे के साड़ी चुनरी कुल धरे हई। और तोहरे सब कहे में अब भवा तब वो दिन गए देखे, मुँहा ही एकदम मेकअप करे, मुँहा गोर कई देहे बा, कुल करिए, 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 करिए देखाता। वही मुँह भर चमकाए दे रही। अम्मा के फोनवा नवा नाई लागत यार। खाबू? कैसे पता चले अम्मा कहाँ वही तो बाई? भैंसी के बिना चलाउने थोड़ी निलात है। कुछ कोयर ना चलाउन चलाहिन के परत है। हाँ, लेकिन ई बात भैंसिए बिदा रहा ना। हाँ, भैंसिया ही बिदा। हाँ, ला खात रहा। खात ही। खात हूँ। चली देखी पूछी अम्मा आइन कि कहाँ गइन हो? होइहीं अंदर में चाभत होइहीं, कहत रही जात ही खाबई, अम्मा आवे चाहे ना आवे, जना अम्मा के जोहबई करत हई। अरे दीदी, अंदरवा थोड़ी चाभत होइहीं, जानत हन कि सादा खिचड़ी बनी बा, कहीं परोसे। चाटई? हाँ, तब का ना, साल भरे त्योहार के दिन चाटत होई, भूत प्रेत केहू दई दे, तू ही गाड़ी मटके, तब वही भूतइहीं त पता चले। लड्डू सड्डू एको खाबे ना करे, तब से उठा के लेहे गए हैं, दू ठो ढूंढत खाए है, और का खाए है? आइन है बहुत भाग के गइन नजरिया के पेटौ झरे हमार। जा माजी न्या बर्तन। हाँ, माजत ही ना, तू सभी आपन आपन काम करत जा, माजत हई। हरदम चोकर के धई ना आवत जा, तू आपन करबे ना करबू, दूसरे भी तो बहुत फरमाबू। नहीं, हम सोचे आज खिचड़ी है, आज कुछ न करबू, आज तसला लग बैठिन रहबू। हाँ, पिछले साल तो माजे रहे हैं, दाई के बाकी बा है, ये दो माजी चली। अरे राम हो, चलत है अब वीडियो कॉल करे हैं। हाँ, व्हाट्सएप पे लगत त बा, उठौतौ नाहीं हन जल्दी से। हाँ, देखा अब निक लागत ही। हाँ, निक ना लागत, उनसे सबसे खराब लागत है का? ऐसे बूढ़ा कहे लागिन त जना हम बुढ़िया होइ गए। देख, ये हमें पसंद आए है त का करी? गुलाबी गुलाबी। लाल का करब लइके? लाल लाल पहिनब त साँड़ खदेर ले जौने बहुत दूर से। हाँ, ये हमें पसंद लागे, यही ताबक तोर ब्लाउजवा सीख दे देस जाना। 400 रुपये लेहेस ब्लाउज के सियाई। हम कहे खड़े खड़े सीख द, आज हम पहिरब त पहिरब। ठनगन फान ले रहे। अब हाँ देखत जइहीं ना त आँख फूट जाए इनकर सबे के। तब का? अरे हम 20 साल के नाहीं, हम अपने आप के 16 साल के मानित है। हम तो जैसस बुढ़ात ही राजू, वैसस हमार जवानी आवता, और तू तो जैसस बुढ़ात है, वैसस जैसे लागत तोहर जवानिये खतम होइ गई बा। तोहे कही तो सूट बूट पहिने करा, तो सूट बूट करियाऊ पहिरबे नाहीं करता तू, न खाए जाना न पहिने। वही हाल बा कि अम्मा! अरे राम हो, लागत आ कि आज साल भरे त्योहारे क उतरी दुलहिन। तोहर आँख फूट गई क्या? नाही अम्मा, आँख नाही फूट गई, निक नाही लागत कलरवा। तो ना निक लागत का छुअत आहू? अबला पैसा मांगे तो जर गया रहा, ना देत गऊ है, तब वहीं के क्या आऊ है? जाऊ वहीं अपने माई के फोन लगाई ले, अम्मा अम्मा करा, हमें अम्मा जिन कहत जाऊ आजू से। का अम्मा, तो ठनगन फाने पाए त गऊ ना, के पैसवा देहेस? तार बाबू भेजे रहन, हमार समधी। हमरे केहू बा नाई। केतने क रहा अम्मा, बड़ा सुंदर लागत है। चाहे जितने क होई, का करबू तू पूछ के? रह जा, दीदी से बताई थे ने। का करिही दीदी? तोरे दीदी के डर लागब का? ए अम्मा, कब्बे से हेरत ही, कहाँ गई रहू? का करे अम्मा के हेरत हूँ? खाना वाना नाई खाऊ आज सबेरे से। एक झउआ मेकअप कइ के गोर भई है आज। तो का भवा अम्मा, उ तो हम रोजे मेकअप करी था। रोज तो काली कलूटी रहत रहू। नाई, रोज मेकअप करी था, तू नाई देख तू लगाता। हाँ। हम मेकअप रोज करी था। अम्मा कहे के हक खो चुकी है, अब अम्मा हमें जिन कहत जाओ। जाओ हुई। हाँ, तब का जाओ हुई अपने अम्मा का अम्मा कहू, जे बिहान होई। अम्मा तो हूँ साल भर त्योहारे पे। जे बिहान होई तो होई, वही के अम्मा अम्मा कहू, हमें अम्मा जिन कहू। तो का करे बियाह के लिए आए रहू? बियाह के लिए आए रहे तो पैसा वैसा दीहू, अपनो सभी पहिन पहिन झुलावत आहू, अम्मा के केउ ख्याल बा? अरे तो तोहार तीन तीन ठे बेटवा हन, मंगाई ले, तू काहे ने रोज तो मंगावत रहू? हाँ तो मंगाई ले, तब का छाती गरुआ तो नन के। अब तो हद गऊ पारी परवा नंबर लगाए है उहिए। छोटकी भेजस कहे जा दुलहिन देख ल, अरे राम रे राम, बुढ़ाई दैया एउ आगे मूते हइन है। का लियाओ दीदी? का लियाओ भाई, देखत नाई हो, ई पगलान है, सब का कहे, अम्मा रान परोसी देखी कहीं, एन्हा और बुढ़ाई दैया बा, आई है इन्हें जमाले और मालिक सपना तोहर वैसे ही रह गवा, अब पूरा करबू का? हाँ, ई बात सही कहू। अब दाई आवई बुढ़ऊ हमार त हमें जयमाल करवाई दू। हाँ, जयमाल करवाई देबै। फिर से सेनुर पहिनवाई देबै न इनकर। हाँ, 50वाँ सालगिरह सोचत ही शादी के सालगिरह मनाई दिहा जाए। हाँ, तब का ना। हाँ। चलत ही फोन लगाओ, बम्बई से बोलाए लेबै। कथा बिना बोलाए लेबू, कमाई देतू अबे काम धंधा वैसे देखत हूँ नाई चलत रहा, ठाला चलता। अब नंदे के बियाह कर्जा नाहीं भरन, तब से सब की बोलाइ ले। हाँ, नहीं तो। हाँ। हम यही छाती पे मूंग दर हमार सबके मनसेधू आइ जाई तो परपराए लागे इनका। अपने भतारे के रोज बोलाए रहा, तो हमार सबके नीक लागत है का? सोचत ना है, घरे में नातने तरुआ सब होता है ना, एकर जबानी उबाल मारता है। लाजो नाहीं लगत छोटकी इनका, उही कोनिया जाई पछवारे जाए के, हमरे सबके सामने। अब तो बेटवन साँड़ भा हन, अब कमाए ने, बुढ़ाई जाए, उनकर काम कमाब जरूरी बुढ़ाई बेटा। जाए, तोहई थाम है ने। हाँ, दुइ खटिया से राती गई ना, एक खटिया होइ जात है। हाँ। लाज नाहीं लगतै, बेटवा पतोह बड़ा बड़ा नात नतरुआ होइ गयन, कन्हवा हमार कहत रहा, दादा दादी लगे सोरन टांगे पर टांग ऐसे धई, ई कुल अच्छा लागत है? हाँ, नहीं तो कहीं हमार पिछवारे खटिया लगाई दे, साँड़ गोरब। तो हमार खटिया ऊपर वाला रूम में बिछाई दे, जौन में एसी लाग बा। हाँ, तो बुढ़ऊ नीचे सोइही। हाँ, तब का न, घर दुआर देखिए, जे छतियाही करी छते पे। काहे के बुढ़ाई दे, हम सबे वही परा रहबै अपन, वही में खाना पानी पहुँचाई देवा केहू। हाँ, घर दुआर ना देखत जाबू। घर दुआर आग लगा जाए। आग लगाई जाए। ऐसे हमहू देखे वही दिनो बुढ़ऊ नहीं टोवत रहन, हम देख लेत कहथन, "सुरतिया दे, सुरतिया दे।" का कहू? का कहू? ऐसे ऐसे टोवत नाहीं रहन। तू बहुत बोलत हो। बहुत बोलत हन। ओकरे बाद हम देख लेत बुढ़ऊ कहत हन है, "सुरतिया दे रे, सुरतिया दे।" टाल देहन बात, जना जनती नाहीं। अरे बेटवा पतोह हन, थोड़ा शरम करे, बुढ़ाई देंगे तोरे एस आग लागबे जवानी में। ताऊ दीदी, इनका सबे त और। तू सबे ये कुल देखत रहत हो छुप छुप के। छोटकी का भाई बियाह भवा बनाया ना, ओकरे भतारे के भेज दू परदेस। यहीं रहतन लड़के बच्चा होतै की। हाँ, त भेज ना देबे, त यहीं लेके बैठी रहत, जब उ चिपका चिपका, त ऋण कर्जा कैसे भरे? तू चपकावा ना, बुढ़ाई दइया। जा लहंगा फहंगा उतार दा, रान पड़ोसी के सब बूढ़ा उढ़ा देखी का कही। देखे, जेकर मन ते देखे, ले है पहिने बिने के तोहे कपाटे में धराई बिने। एक काम कर दे ना, रेक्सा के दिन जा पूरा गाँव भर नाच आवा, ढोल बाजा कर देता। अरे एका बिना टेम्पू कैले रहन, देखू ना रिक्शा आई रहा दुआरे। का कहू? तब का? रिक्शा आए रहा? हाँ। हमरे अल्ट्रासाउंड बिना कहे रहे त ना आए। तब कहीं का? पैदल ही जा सकी हैं। हम ना आई करे रहे, वही भेजे रहन, कहीं गाड़ी से चली जाओ, पैदल जिन जाओ ना रहता। देखे छोटकी कहत रहे ना, बूढ़ा बूढ़ा में केतना प्यार जगा बा। इतना त हमार सबके मनसेधू नदी के गाड़े निबहुरे ना करिही। एके हमार बा कुकुरा कही, "चला, चला, पैदल ही है, ही त बा, है, ही त बा। चला, चला, चार परक, चार परक," कहि के पूरा जौनपुर घुमाई देत है। हाँ, त प्यार ना करिही त का वैसे ही कहन खड़े खड़े ब्लाउज सियाई लू, पहिन के देखाऊ, बासन जाले। जैसे सुतरन पैदल पैदल गए शाही किला, वहीं से पैदल सद्भावना, फिर पैदल ही बदलापुर पड़ाव। अरे मोरे माई रे, कथन हे ही, हे ही, रेत ही न्याय नदी के गाड़ू। हमार वैसे बड़का बेटवा कंजूस बटबै की। तोहरे लिए दीदी सही रहा है। फालतू पैसा खर्चा ना करो, तोहार समझो? डाइटिंग होई जाता ही ना, हम सबे पातर चीतर रही है, हमें सबे प्रॉब्लम होता, तू डोला करे ने। तोहई कौन प्रॉब्लम होता? तोहार भतार त कोरा में उठा के लई जात, मानत चोरत है तना। हाँ, त पातल ही त लई जाए ना का, हाथी थोड़ी के उठाए के लई जात है। हाँ, सही कहू हाँ। हाँ, नहीं हाथी तो। अस बाटिन के उठाई पाए, हमार बेटवा उठाई पाए, पातर के बा। जात ही आजे जिम जाब, हम देख लिहू। तब न पतली होबू। हाँ। दिने में जिम जा, संझा के एक थरिया भात लेके बैठ जइही। हाँ, कितना नहीं तो। बोला, बोला, तब न सुधरी। अम्मा, घरे कुल काम हम सबे कई लेइत है। ठाट मार के सोवत दिन भर सोए, सोए खइहें। मोहरे खाना लेके निकरी रहा, "दीदी, दीदी, दरवाजा खोला, खोला।" 1 घंटा खड़ी करा रही ठंडी में, तब दरवाजा खोली ही। आग लग जाए। दीदी, बड़ बड़कवा हइन त करही ने। तोहे सबे कही थे, इतना सुख जिन देवा करा, इनहू से करवावा करा। कपड़ा लत्ता नहीं से धोवावा करा, निहुर निहुर लादी पोछवावा करा ओसारे में, तब ये रच के पचिहैं। आ छोड़ा, हटावा, चला खाना वाना खाई ले, खिचड़ी वही बनवाए हो, चला खा। आग लगा जाए, खिचड़ी फिचड़ी हम ना खाबै, के कह रहा खिचड़ी बनवाए के? के कहे रहा? याददाश्त खोई गवा का लहंगा पहने के बाद तोहार? हाँ, तो आज खिचड़ी हमें बनाए हाथ गऊ, तू से खा। हमें आलू छिम्मी के पूड़ी और नहीं कचौड़ी भर के बनवा, वही खाब। अरे राम रे, पतोह चले खिचड़ी खाए के सोवे, एन्हे आलू पूड़ी बनाई। आलू भर के कचौड़ी बनाई न्यावा, पूड़ी बनाई न्यावा, पपड़वा तल दे, और खीर बनाई न्यावा, पनीर के भाजी बनाई न्यावा। ए अम्मा, बेटी के फीस भरे के रहा, कह दे तू ना बुढ़ऊ से भेज दे पैसवा। अब उनके लगे जवन रहा दुलहिन तवन हमें भेज देहन। अब उनके लगे बा ना, उनकर तबीयतो ना ठीक बा, बीमार हन, दवाई करावे के बा। अब तो जर जाबई करे, लहंगा बिना होई गवा, अब एकरे बिन जर जाए। साल भर तोहारे बोले ना चाहित ना बोलवावा जिन, जानू कि नाई। खिसिए ना, आग भर देबे, वही नैहरे से मंगाई ले, अपने भाई बापे से वही भरा।